का बताई भैया, दिनौ रात इतना काम, काम, काम करावत हिन हमसे कि हमार एकदम दिमाग खराब होइ गा है। जब तक खेती बारी और जमीन जायदाद वनके नाव बाय, तब तक कइ लें गुंडई। जौने दिन हमरे नाव भय कुलिये, जौने दिन ये मरिन और हमरे नाव भय, वह दिन कुल बेच बाँच के हम करब लौंडिया बाजी। यहो जान लिए ये, कइ लें गुंडई जतना कइ पावत हैं ये, जौधी के इनके नाव जमीन जायदाद बाय। का भई रे कलुआ, का बड़बड़ात है, का होइ गए तुअर? कुछु नाई बड़की अम्मा। हम्मे तो लागत है तैं आज बहुत गुस्सा में बाटे। का बात है बाबू? चलो ठीक बा, वैसे हम्मे का लेव देव है, तैं चाहे गुस्सा में रहो चाहे खुश रहो। ई बताओ हम्मे तैं, तोरे इंग्लिश आवत है? आवत तो बाय बड़की अम्मा, लेकिन का करी, तू यकीन नाई करबू। अरे उ जौन जल्लदवा बाय, जल्लदवा हमार बपवा, आवत है तो कुल पी लेत है उ है। दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तुहे भगवती माई लूट के लइका जाए। हम अंग्रेजी दारू के बात करित बाटी। डाकिया एक ठो चिट्ठी दइ गा है, हम वकर बात करित बाटी कि तैं पढ़ लेते है कि नाही, और तैं दहिजरू के पूत शराबे के बात करत हौ हमसे नाही। वह चिट्ठिया में कुल अंग्रेजिये में लिखा है रे। अरे बाप रे बाप, कल्लू, तुहसे इतनी बड़ी मिस्टेक होई गई, इतनी बड़ी गलती होई गई। खैर छोड़ो, गलती तो अच्छे अच्छे से होइ जात है, हम तो साला हाई स्कूल फेल है। बड़की अम्मा, जान नाई पायु है? नाही भैया, नाई जान पाए है, का होई गए? अरे बड़की अम्मा, चौराहवा पे एक ठो दुकान खुला है और ओकरे यहाँ बहुत सस्ता सस्ता है। साल 10 रुपया, स्वेटर 15 रुपया। तैं झूठ बोलत है रे कलुआ। सही कहित है बड़की अम्मा, तू तो जनते ही कि झूठ हम बोलित नाई, सही किनारे जाइत नाई। अगर झूठ निकरा तो समझ लियो कल्लू, तू जानो तोहार काम जानी। बताओ भैया, कहूँ सुकून से सोचो कि मरि जाई तो मरहू नाई देतिन इनके सब। अरे कल्लू, का हाल चाल है भैया, का हाल बाय? बड़के बप्पा देखो, भुकभुकी तो चढ़ायो ना, जान लियो। का भे भैया, मामला कुछ लागत है गरम बा का? देख भैया, घर के गुस्सा बहरे ना निकार, नाई तो कहूँ कूट जरूर जाबो तू, इहो जान लियो। बड़के बप्पा, हम तो भुलान जात रहेन, चौराहा पे एक ठो मनई आए बाय ना, और दुकान लगाए बा, बहुत बढ़िया ऑफर लगाए बा उ। कैसे ऑफर लगाए है भैया? ए बड़के बप्पा, ओकरे यहाँ जैकेट 15 रुपया क, स्वेटर 10 रुपया के है। या तो हम्मे लागत है ऊ बौराई गा है, और या तो तै पगलाई गए है। ई बात तो तू जनते हो बड़के बप्पा, आपन काम बनता और भाड़ में जाए जनता। लेकिन तू हित मनई हो, यही के नाते बड़के बप्पा हम तुहसे बताए दिहन है, नाई केहू के हम बताइत उताइत नाई। और यह नाते तुहसे बड़के बप्पा बतायन है कि अपना कत्ती अगर तू आने जाबो तो कल्लू के तो छोड़ दियबो नाई, हमहू कत्ती लइके अइबो, यही के नाते हम तुहे बताए दिहन है बड़के बप्पा। हाँ, हाँ, ससुर नहीं के, तोहार बाप कमाए के हम्मे दिहे नाई हैं, लेकिन लई तो आई कल्लू, लेकिन तै कहूँ हमसे झूठ तो नाई बोलत है भैया? सही सही बोल, झूठ तो नाई बोलत है तै? नाही बड़के बप्पा, रामो राम कसम खाए कहित हई, तोहार कसम खाए कहित हई, बड़की अम्मा कसम खाए कहित हई, झूठ नाई बोलित है। अब तो यकीन करबो कि नाई करबो? देख भैया, झूठ तो नाई बोलत है। अरे झूठ नाई, ई महा झूठ बोलत है, दहिजरा का पूत, एकर खटिया निकरे। ई काव कहत हू बड़की अम्मा? और नाई त का रे दहिजरा के पुतवा, मने उ प्रेस करे वाले दुकान हुए, और तै हमसे दहिजरा के पूत कहत है, 10 रुपये के साल, 15 रुपये के स्वेटर दियत है उ। आय, उ प्रेस के दुकान हुए? हम तो कही साला इतना बोर्ड बड़ा बड़ा लगाए है, सुंदर सुंदर, हम कही कौनो सेल के दुकान खोले बा, ठंडी में ऑफर चलावत बाय। अरे तो वही का कुली थोड़ी न गलती है। आय, दुकानदारवो का तो गलती बाय, थोड़े डिटेल में लिख लिया करें, लिख दिया करें तो नाई ठीक रही। तुहैं कहे एक नंबर के तू बेवकूफ बाट्यू, केहू कहि दे कौआ कान के लइके गए, तोहार तो वही कौआ के पीछे दौड़े लागत हू, आपन कान तो टुअवत नाई हू। एक नंबर के तो बेवकूफ तू बाट्यू। हाँ, करत धरत अपना ना बने तो लगाए दो कलुआ के बेजा, नहीं? नाचे ना आवे तो कहि दियो अंगनवा टेढ़ बा, नहीं? ऐसन है झिनकू के बप्पा ना, ढेर ज्ञान ना बांटो, अब सुनो काम के बात, जानियो? सुनाओ। चौराहा पे अगर तू जायो तो आयोडेक्स ले आयो। अब तोहार बताओ काव पिराए लाग, हम तो तोहरे दवाई से एकदम तंग आए गए बाटी। अब बताओ तोहार काव पिरात बाय? आयोडेक्सवा हम अपना खरती नाई, हम तुहका कत्ती मंगाइत है। आय, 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 हम्मै करती मंगावत ही, लेकिन हम्मै काव भय बाय? अबहीं भय नाई है, संझा के हुई। कवन चीज दादा? सियवा और काव। प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? बड़के बप्पा का कुटाई हुआ। लागत है भैया, बड़के बप्पा कुटाई होई जाई, यहाँ से हम निकल ली नाई, हमरो कुटाई होई जाई। तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो, और चैनल के सब्सक्राइब नाई करे होबो तो चैनल के सब्सक्राइब कइ लिहो, और भैया बेल आइकन घंटियो दबाई दिहो ताकि कौनो वीडियो डालब तो नोटिफिकेशन आप लोग के लगे पहुंच जाए। और RK editor 5 cartoon channel. सब्सक्राइब करे खातिर बहुत बहुत धन्यवाद। खुश रहो, मस्त रहो और आरके एडिटर 5 कार्टून देखते रहिए। धन्यवाद।